देखो झिनकन, आज करेरे पानी बरस गा है, अब हम जाइत है खेते मइहाँ, और तू हियाँ खाना वाना बनवाए के और लइके खेते में आओ। हम चली तब तक मेड़ ओड़ बांध देई, नहीं पानी जौन बरसा है अपने खेते में है, वो दूसरे खेते में बह जाई। ठीक है चिंगू भैया, तू चलो खेते मा, अब्बे हम आधा घंटा मा खाना कुछ पकौड़ी उकौड़ी बनवाए लई और कुछ गुझिया गुलगुला जौन काल बना रहा, वहो हम कुछ एक टिफिन मा पैक करवाए लइबे। बस दुइ जने हुआँ बैठ के गाँठ दिन जाई बैठ के बढ़िया। तो फिर हम जाइत है और फरुहा लेत आओ, खेते मा फरुहा ले आओ, हम हुआँ कुदार हुआँ रखे हन, कौन किनारा तब तक हम चमकेबे और फरुहा लेत आओ, ताकि जब आओ कुछ मेहनत करवाए लियो, तब हुआँ से लौट के आई, तब धाने ब्यार काटी। ओ छोटका चाची, छोटका चाची। का बाय मार हल्ला मचाए हो? का बाय मार अतना देर से हल्ला मचाए हो? कोनो खुशखबरी लेके आए हो? अरे हाँ चाची, खुशखबरी लाए न, काहे अतना रिसियाती हो? हम तोहार का बिगाड़े हन, जौन अतना मार भभरियान चली आवत हो? अच्छा, काम के बात करो, काम के बात करो, का बाय बताओ? काहे अतना जोर जोर हल्ला मचाए रहे हो? का बाय, का बात हुई गया है? अरे चाची, बात कौनो नहीं हुई गए हैं। चिंगू भैया खेते में गए हैं, पानी भर गा टमाटम, तो वहाँ कुछ मेड़ वेड़ चमकावे के फरुहा दे दो, और का करे हल्ला मचाई थे। बस फरुहा दे दो, हम चली, और कुछ खाना वाना बनवायो तो लेके आयो हुआँ। कहिन है भैया हमसे। यह चालाकी, हमरे खेतवा में से कुल्हो पनिया अपनो उतार लीन। ये बनवारी, ये बनवारी बहुत हुसियार हैं, अब जाना इनका। अब हम चली इंजन चलाई, अब आपन डीजल फूकी, तब आपन बिगहा भरी, तब धान बैठाई। अब्बे झगड़ा करी थे इनसे। अब्बे इन्हो खेतवा में से अब्बे पनिया काटे देत है, अब्बे बही जाई कुल पनिया, अब जाए थे काटे। जाइत है फरुहा लिहा आइत है, अब्बे हम कुलिहो पनिया इन्हो के अब्बे आज हम काट देबे। जैसे हमरे खेते में से पानी ये दूसरे खेते में काट दिहिन और सब खटक गवा, अब बनवारू बैठाए ले धान तब जानी। ये अपने खेते में उतारिन और जौन थोड़े बहुत बचा इनसे फदलान तो हमार काट दिहिन कि हमार झुराए जाए, धान ना बैठाई। अब इनके खेते में से हम पानी कुल काटे देत है, ये जब तक अइहें तब तक इनके पानी पूरा सुखाई जाई खेत। हाँ, यह हाल है, यह चालाकी। अब चाहे हुई जाई दुश्मनी, अब ना छोड़ब इनका हम। अरे झिनकन भैया, का होइगा, काहे इतना रिसियान हो? देखेव चिंगू भैया, देखेव, देखेव, हमरे खेतवा में पानी भरा रहा, रात भर बरसा तो रहा, तो इनका ई चाही कि अपने खेत में कुल पानी काट ले, और चलो काटिन तो काटिन, तो उतने ही भर कटती, इन्हों हो जात, हमरो हो जात। अब बताओ, जौन फदल रहा हमरे यहाँ पानी, वका ये दूसरे खेत में काट दीन, वो बहिगा फालतू चला गा। अब चली हम डीजल लेके आई भैया, बताओ यह उचित हुआ है? पड़ोसे रह के यही मेरे किन जात है। अब चली झगड़ा करी इनसे। हाँ भैया, ई तो उचित न हुआ है, ई तो उचित न हुआ है, ई तो ये अब झगड़ा करहिन वाला काम किहिन है, मारे वाला काम किहिन है। तब बताओ, जौन मेरे बताओ, अब चली, चली मारा जाए कि चली उनके खेतवा में से कुल पनिया उतार दी, निचवा खाले खाले चला जाए, सब बही जाए। ए वाह, देखो, वाह, हुआँ तक पूरा पानी इनके भर गा, हमार खेत खाली, हमार ऊंचे तो रहा और हमरे में भरा रहा और इनके खाले रहा। अब ये आपन मेढ़ी बांध के हमार वाला कुलियो पनिया उतार लीन। अब बताओ। भैया रे, ओ भैया झिनकन, अब एक काम करो कि छोटका आवे वाली है, और अब्बे आई है तो अबे बहुत झगड़ा करिहैं वह, झगड़ा बहुत करिहैं अब्बे वह। ऐसे अच्छा अब गुस्सा शांत कर लो, नहीं तो वो यही देखिहैं तो ऐसे अब्बे वो लेके गिल्ला पहुँच जाइहैं उनके यहाँ, और जहाँ झगड़ा ना होबे हुई तो अबे हो जाए झगड़ा। अब कौनो मेर बर्दाश्त करो, अब हम सबे बदला लीन जाई। नहीं वो अब्बे पूरा नोच फाड़ रख दे है। कच्ची नीम की निमकौरी, सावन जल्दी आयो रे, सावन जल्दी आयो रे। वह देखे, नाम लिहो कि नहीं कि छोटका परगट होइ गई। अब्बे ये जो जाने सुने पइहैं, तो अब्बे झगड़े करिहैं। गाना गौते आवत हैं, देख लो।